पता नहीं कहाँ रहि गए। तबहिन 1 घंटा से बैठा हन, लेउते पन्नी तो अपन अटिया पर तान के छाइ देते, नहीं रात भर पानी बरसी तो हियाँ कौनो जतन लागी ना। तो 1 घंटा से बैठा हन और पता नहीं कहाँ पन्नी, कहूँ गया होई, आस्की वास्की खात होइहैं ससुरऊ। एक एक दानक सार मरिहैं भूखन। अब हम हाँ हो पुतले भाई। हाँ। और मजा में हौ? मजा में का हन, 2 घंटा से बैठा हन, अटिया पन्नी ताने के रहा। क्या का पठायो है? अरे वह नेबरुआ गा रहा। वही ना आया हुआ? अबहीं ना आया हुआ है, ससुरऊ एक एक दानक मरिहैं। हाँ, एक ठो काम रहा तुसे बहुत जरूरी। बताओ। एक ठे चले के रहा, चला चलबो? कहाँ चले के रहा बतइहो? ससुराल चले के रहा तनी भर। ससुराल? हाँ। चलो घूम आई। हाँ। और हमहू भाई पहिल बाजी जाई थे तो वो अकेल लागत है शर्म, और दुई जने रहबे तो थोड़े ठीक रही। पहिल बाजी जाए के है? हाँ। तो आओ चली, तुहू रहबो तो थोड़े बोलत बतवा दुई जने चला जाई बढ़िया। चला चलते, लेकिन हमें भैया काम है, जाए न पइबे, पन्नी ताने के मौसम होत है गड़बड़, सब धान और गन्ना चरी जाई, यही में। एक बात बताई भाई। हाँ। चला चलो, 10-15 ठो साली वाली हैं हमरे। 10-15 ठो साली? वही चलो घूमा टहरा जाए इससे बढ़िया। हाँ। हाँ, आओ चली। तो कुछ 10-15 साली? हाँ, 10-15 ठो। तो कुछ खातिरदारी होई? अब होई का है ना, जब मने चलबो सथवा था। हाँ। और का? लेकिन तो रुक, दियर तो ना लगई है हुआँ। अब दियर का, चलब बस घूम टहर के बस चला अइबे, हुआँ बैठा का करबे? तो आओ चली, चलो घूम आई, का करबो हुआँ बैठा। तब चलो फिर, और दियर बहुत ना लगायो। नहीं, दियर ना लगइबे, हुआँ का करबे, रुके के, पानी धानी पी के मिल घटाई बस चला अइबे, हुआँ का करबे बैठा। तो खातिरदारी होई हचकौआ ठसौठा। अरे हाँ, तब चलबो तब, अब खातिरदरिया तो होबे ही करी, मने पहिल बाजी जाई थे तब खातिरदरिया ना हो। परोहिया एक मिलके के और जन रहा, पहिले पहिल गा रहा। अरे तो जवन खातिरदारी, मेर मेर के मिठाई और छेना और तो पता नहीं का कुछ गील गील रहा, करिया करिया। गील गील? हाँ, कौनो देखबै नहीं किन जवन मिठाई हो, बहुत खातिरदारी भय। और ओके बाद हम चले लागियन, तब 500-500 रुपया दिए, 500-500 रुपया। नहीं तो पैबो हियो रुपयवा। हाँ। तो ई एक चीज तो दिक्कत ही है। कौन, अब कौन दिक्कत ही होइगा? जैसे हम चली हुआँ और सोचें कि ये इनके खास ना हुए भाई पटीदार, तो हमें कम दिए और कम खातिरदारी करें तो? हाँ, ये तो हो सकत है। तब तो भैया हम ना जाबे। अरे यार, तू चलबो कि ना, ई ना बताओ, हमें नाटक, तब कौन मेर चलबो भैया? हम खाली भैया दामे और जहाँ खातिरदारी होई तहाँ जाइत तो है। पैसे मरत हो? दुइ तीन ठिन गयन है। मने पैसवे मरत हो? अब जान लियो, यहाँ जैसे जाइत आइत है, मिल जात है, 10-5 दिन बीड़ी तमाखू चलता है। अरे तो मिली, अस नाई है भैया, मिली। मिली? हाँ, और का, मिली तो है ही ना। अच्छा, तो सरीवे हैं 10-15 ठो। आओ लाड़ तू काटे हो, सरीवे, मैं सरीवे, अरे और कुछ पूछो, वो तो है ही नहीं है, वे कहाँ चली जाई हैं? तो चल तो देबे, लेकिन ये अगर बात तय कर लियो, जैसे तू चलो 500 तुहका दे दे और हमें सवई पकड़ाई दे, तो ई कौन में ठिकाई? कि तो बराबर देवावे का हो तो चलबे। वस ना जाबो। वस, और कि तो फिर जौन तू पाओ जौन हमें दे दिहो। अरे तो ठीक है, ऐसे कह लो और का बताई। वस जाबो ना तो हमार गर्ज है भाई, तब चले परबे, अकेल जाबे ना। तब फिर चलो तब और का, तो हम आइत है। और ई तो ना करिहो, हमें दुआरे बैठाई दो बस खट्टही पर, और तू हुआँ चले जाओ अंदर, जीजा आए, जीजा तू बेनिया डोलावे हुआँ, हम बहिरे बैठा रही। नहीं, नहीं, ले चलबे तू का, हैं? सथवे ले चलबे, तो कहाँ मिलबो हमें? तो चौराहा पर आओ, मिलो। चौराहा मिली? हाँ, रोडिया पर। ठीक है, तब आओ। तो, हे, सुनो, सुनो, हाँ। एक चीज और, आपन उ लमकई वाली गड़िया ले आयो, का नौवा है वके? बड़कनी? हाँ, फार का कहा जाता है? हाँ, हाँ। ले आयो। थार, थार। हाँ। तो तेलवा डबई हो? तो तेलवा तो हमार गर्ज है, तो डबइबे कर रही है। तो वह निकनी लाई तो है, हाँ, नौकी वाली, हाँ, लमकई वाली। हाँ, हाँ। तो ले आयो तनी। ठीक है, तो मिलो। लेके आओ चौराहा। ठीक। मिलो तो। चलो। तो दादा गड़ियो खराब ही, धुआं धोके है गब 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 गब। तो हवैयो कम है। चौराहा चली सब पैदल लइके सब बनवाई सब के। इधर यही काम है। बड़ी गर्मी है, गाड़ी फाटी जाती है गर्मी में, है ना। ये भैया 1 घंटा होइगा, पता नहीं कौने चौराहा पर बैठा है, कौनी ओर से नहीं देखात है। जाओ पुतले भाई, मार डारे। आई गयो? हाँ हो। ई कवन कबाड़ लेके आयो हो यार? यहाँ रही आउ घरा वाले लेके चला गए अलगट। और लमकई गड़िया का होई गए? वो अलगट लेके चला गए। अरे यार, तू इज्जत ले में बाझा और कुछ ना यार। ऐसे चलबे यार, हुआँ बेइज्जती हुई। तो तोहार तू ना गड़िया तोहार का होई? हम कहाँ यार, भी हम पैबे नहीं कीन ना। ससुरिया नहीं पाए भाई। कहाँ यार, तब्बे तो तुझसे कहन ना इतना देर से। अच्छा। तब? अपना टूटही साइकिल नहीं पाए, देखा थे लमकनी गाड़ी। तो वहाँ हम कहन ना लिहा चलते हो यार, चलवा डवाई दे। तो का भाई, हम पैदल ही काहे खींच ले? हवा कम होइगा और धुआं बहुत देती, इंजन सीज होइगा। या चौराहा बनवाई, तब चला जाई। तो बड़ा तो मिटाई दिहो यार। अब चलो, चला जाए। तब धक्के के पड़ी? हाँ, धक्के तो परबे के। मने बैठ के हुआँ तक पहुँच जाबे कि ऐसे धक्कते हुआँ लेके चले? नाही, हुआँ तो बैठ के चला जाई। हाँ। हाँ। चलो भैया, हमार गर्ज है, धक्का फाइन है। मारे इज्जत ले लिहो हो भाई। ऐसे नहीं तो हम पैदल ही चला जाई यार, दुई जने से। खसकतो तो नाही है यार। तो अरे अब पहुँच जाओ जी, बोलत बतुआते बतुआत। अच्छा तो ई बताओ हो भाई। हाँ। 15 ठो सरिवे है, तोहरे नाई है? है भैया, हैं। अब हुआँ चले देखियो, 15-20 ठो, अब हम का बताई तुमका। अच्छा तो पहले बजिया गयो रहा तो गिनी आयो रहा कि 14-15 ठो है? नाही गए ना यार, तो अब वो देखा तो है नहीं कहूँ। है। हैं? तो मने कुछ काबिल वाबिल ही? लांगा तो यक्कई चीज यार, खोदे हवा और कुछ खोदो, और कोनो बात कहिए कि वह सरीवे गांड मारे है यार। नाही, जैसे कुछ अबहीं चलबे तो जियारा फन फन है हमार। हाँ। कुछ चला चलबे, और वैसी धक्के कटत नाई है रास्ता। अच्छा। हाँ। अब चौराहा पे हम कौनो में पहुँची है का? और ई ना जाई तो हुए हम जब छोड़ हुए पकड़ ले टेम्पू भैया। मजा तो वास करी हो। अरे तो दुई जने निकल चलबे टेम्पू से, अब ना जाई मिली तब ऐसे कहाँ पियरत पियरत ऐसे चलबे यार? हाँ, वो बेइज्जती थोड़े करावे। नाही, अब भाई एका देखो, अब भाई टन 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 चली एकदम। ठीक है, अब। हाँ। अब भैया लागे लाग हाफा। हाँ। और मुँह सुखाए लाग। अरे हमरो हालत आज तुमसे हुए कहना बिना हम पान पत्ती खाए लिहा चलबे ना। तो अब कुछ व्यवस्था करो। हाँ। अब वसी हम चली ना पइबे भैया, बहुत थक गए। नी बैठा रहे। ओ कचुआ यार, हुए बताई देते, एक तो गाड़ी लेके आओ मुर्दुल। तो का होई भैया, तुम बताओ, हम कुछ जाए तो ना पाई। खाना ही खाना ही पहन तहार यार, नखड़ा शुरू होता है। घर से हम 150 रुपया मात्र पान है खर्चा यार, ओहू में है ना तू खर्चा एक से एक, एक से एक खर्चा ही गिनावत हो यार। तो मने मुँह सुखवाए खुआ चला जे। मैं ओकरे बिना चलाऊँ ना ही है पानी बिना। अरे अब कुछ पान हो जाए, पाती हो जाए, कमला वमला हो जाए, तब चला जाए। अच्छा तो वही दुइ ठो जाओ पान जाओ लगवाई लाओ। हाँ। हैं? दौड़ के जाओ, दौड़ के ठेरा है कहूँ दुकनिया। वो ठेला है वो मोड़वा तो पर। बोले तू दौड़ के जाओ, दुइ ठो पान लगवाई लाओ। हाँ। हाँ। ये हम 150 रुपया कोनो में पाएन। 150? हाँ, मात्र बस। वो में मिठाई लेके आ ले। जाओ दौड़ के ले आओ तो। जाओ। हो जाइए तो ना? हाँ, जाओ फट से, 50 रुपया है भैया। तो तू एका तहली लेके आओ, घिराओ तो घिराओ तो आगे। तो पनवा दुइ ठो, कमलवा लेबे दुइ ठो। कमला का करे के लेबो यार, पनवा दुइ ठो ले आयो। आ कमलवा लेबे, मुँहा सुखाए लागी, तब फिर का कीन जाई? अच्छा, जाओ ले आयो क्या दुइ ठो, जाओ। तहली तू एका लेके गारो, हम आई थे चौराहा। हमसे खसकी यार, जस तहार है वह हाल तो हमरो है, तो चली है। तो मैं ये पता नहीं कहाँ बैठा रह जात है, जहाँ जात है तहाँ ही रह जात है। पान का अमृत लावे लागत है, चला गया। गर्मी में परान जात है। कहाँ गाड़ी ना आए बहिन? का गाड़ी यार, ओमन कुछ खसकत ना है, दुई जन के ढकेले तब वो खसके। ये लाए लो, पनवा? ये लो पनवा। और कमलवा? कमलवा धरिया हन। हाँ। तो चलो, और का बताई, तू खाए पनवा? हाँ, खाए। चूना के हुए? चुनवा है, वो कत्थवा थोड़े ज्यादा लगवाए दिन है। हाँ। चलो, ठीक है। अब हे, रुको, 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 रुको। का, अब का होइगा? अरे यार, पनवा लावे तो पठाई देन, मिठइवा लइबे नहीं की हो। मिठाइवा ले चली हो? अरे यार, 150 रुपया बताई थे, 100 रुपया मिठाई, जाओ कुछ ले आओ यार। अरे सरिये है 14-15 तो मिठाई तो यार, वैसे खाली ना जाओ, बेइज्जती ना होई हुआ। हाँ, हाँ। तो लाओ फिर जाई लेके आई। हाँ, ये लो पैसा ले जाओ, दौड़ के लेके आओ। ये लो। एक बाजी नाय बतावत हो। ले जाओ, 100 रुपया है, जाओ दौड़ के अब ले आओ। चलो, बढ़िया मिठाई लाओ। वहाँ 10। अरे यार, तब अहिना पनवा कह दिहन 20 रुपया, ओमन बचा, वहाँ तो तू नाई दी। अरे लाओ, पियास लागे, कहूँ चाट खाई लेबे, तू हूँ बहुत सूम हो। अच्छा, जाओ जल्दी जाओ, फट से लेके आओ, नीक वाली लेके आओ, बढ़िया वाली यार, 100 रुपया बचा है। नरम की ले आई? हाँ, कौनो बढ़िया लेके आओ, जाओ फट से, जल्दी आओ, घाम बहुत तेज है भैया। बस लिहा आई थे। हाँ, जल्दी जाओ, फट से आओ। दिहिन ही 110 रुपया, अब ताव वस मारता है कि अब का बतावे। चलो भैया, 250 ग्राम लेबे, 50 ही के, ये 60 ही बची हमारी। ससुरारी के बड़ा खर्चा लागत है। एक तो अकेले आए हैं दलिद्र के हम साथे ही, तो और जो हमार कचुआ है, इसे लूटे लिया था, मैं अकेले ही चलाई तो ठीक है, तो कबाड़ गाड़ी ले आओ, चलते ही नहीं। आइयो हो, लाए हो? हाँ, हाँ, लायन। अच्छा, तो चलो फिर। चलो फिर, तब चला जाए। चलो। अब तू लइके चलो। हैं? गड़िया तू लइके चलो। हम पीछे धक्का करी। आज मार डारो भैया गर्मी में, है ना, और कुछ नहीं। आज कहो हम ही धक्कुआवत हैं। अरे तो यही कौन मार उज्जर की हाँ हो। चलो। चलो धक्को। चलो हमहू धक्का करी। हाँ, धक्का करो भाई। भाई, चाहे जौन हुए, हैं? हैं। गाड़ी भाई मिटाई दी तनी भरे खातिर, हैं? भाई, गाड़ी मिटाई दी तनी भरे खातिर। हाँ। और का बताई? एक तो लंबो बहुत है, पानी देखे तो कुल बार भरा है। का भा हो, काहे हुचकत हो, काहे कर? अरे वो पनवा खान रहा गुटकवा। अच्छा भाई, वहाँ ठीक। हुए। ठीक है, मिठइवा लाई तो अइबे की हो है। हाँ, मिठइवा है, मीठ सब है। हाँ। ठीक है भाई, अब इज्जत ही राखे रहो कौनो मेर। भाई, अब इज्जतिया तोहरन हाथे में है। हाँ, इज्जतिया कौनो मेर बनायो। अरे, इज्जतिया तो बनी। हाँ, ठीक है। बड़ा पानी गिरा है इधर हो। पानी तो गिरा है। हाँ। बड़ी गर्मी है हो भाई। गर्मी बहुत है। रुको हो भाई, तो है। हाँ, का भवा? तो पेशाब का आई। हाँ, तो सुस्ताई लियो। हलुक होबे हवा? हाँ। भाई, गाड़ी घिर्राई बड़ा। अरे बस रुको, हम तो यहाँ आई थे, बस हम घिर्रइबे ना। हाँ। हाँ। अच्छा, जल्दी आयो। होए चाहे जौन, पेशाब उसाब लाग नहीं रहा। मिठाई तो बहुत मस्त रही, लेकिन सब चीखते चीखत खतम होइ गए, बचबो नहीं के है। अब कोई माटी और पथरा ले भर की गरू लागे नहीं तो मार डरी। हुआँ जइहें तो थोड़े कोई कहिहें कि जीजा पथरा लाया है। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? भगवान, मिठाई के लालच बहुत बेकार होत है, जवन ना करावे, जवन सब थोर। चीखते चीखत सब खतम होता, हम सब थोड़े सोचे ना सब खाई जाबे, लेकिन मिठाई देहे से बहुत बढ़िया रहा। हो चाहे जवन आनंद आइगा, कहूँ एक लोटा पानी मिल जात तो और मौज आई जात है। आइयो हो? हाँ, आई गन, चला जाए अब। हाँ, चलो। तो और का? हाँ, चलो, चला जाए अब। हाँ, चलो। हाँ। बस लक्षाई गयो हो, आई लक्षाने हो, कोनो दिक्कत नहीं है। दिक्कत ही का भाई, दूर है, 2 किलोमीटर है भैया। अरे। और चौराहो तहार नाई आवा यार। अरे चौराहवा आई जी, अब का चौराहा का अब ससुराल। अगवा चौराहवा है, हुएं चलो बनवाई ली गड़िया, तब चलबे ससुराल, हम जाबे ना भैया। कुछ नहीं, चलो वो चौराहवा ठरियाई दीन जाई। अब ऐसे चलो, ऐसे लौट आओ जी, ना तोहरे दाम ना हमरे दाम, भला ही तो देखिए गाड़ी से आया है। तो आए हो भाई। आए। तो देखो, सही बात बतायो। हाँ। शरीवे 14-15 है? है भैया, है। है? हाँ। हुआँ चली तब आए टाँय टाँय ठोस होइ जाए, बस सब चौपट होइ जाए। नहीं भैया। तो जातिदार ही हो भाई, एक। अरे यार भाई, कोई का जातिदार, जर्सी की वो दोनों जाति, ठीक है। ई ना, मने बढ़िया काबिल ही। तू जब से आयो है, तू यार एक बात खोजे हो। अरे वहाँ पहुँचो तो आपन देखो भैया। चलो तो फिर। या तो वैसे यहाँ कहूँ रुको यार, कहूँ पानी पी ले यार, मुँह सब बिल्कुल झुराई गा है खींचत खींचत। तोहरो लाग गा पियास? हाँ, रुको, हम कहूँ पानी पी ली यार। पी आओ जाए। वो नलकवा लाग है, वहाँ बंदरे बाबा को ठेला है। तो जाओ पी आओ। तो मिठेवा के एक पीस दे जो ना हो, खाई ली लो कनिया पी। अच्छा हाँ, यमहा में से सब लाइन से लाग है, एको पीस दिया बना। अरे एक पीस दिया यार। अरे कहूँ ना, यमहा में से मेरा मुँह हाथ से झुरान जाते तनी भला। यक्को दे दे, हुआँ सब जान जे है लाइन से मैं लाग है। अरे नहीं, ई ना है। सब जान जे है कि रास्ते में ये खाई नहीं, सब सटे से धरा है। अरे एक ठो निकाल लिया। आधा चूर खुना हमने दिया भाई, डब्बा हुए खुली। अरे नहीं। अरे देबो यार। अरे कौनो, अरे नहीं भैया, रहा है अभी का, ई कौन, यह तो ठीक नहीं पड़ता है। अरे यार, तो तनिक भर दियो भैया। यमहा में से ये कि चूर रहते, मैंने लाइन से हम लगवाए लेकर अरे तो यार, मैंने प्यासन मारे हैं, नटई झुरान जात है। ये सब चाप ले हो तो हुआ का? वही तो का। अरे ना, अरे नहीं भैया, अरे कहूँ कुछ ना। यहाँ लाओ। लाइन से लाग है। अरे कहूँ ना, हुआ सब जोर से जान। अरे यार, छोड़ी हो यार। अरे तू ई का हो भाई? ई का कह डारिस? ई मने का लायो है हो? ईटा पत्थरा यार, हम यही मेरा तुका थोड़े जानत रहेन यार, का हम लइके जाई ईटा पत्थरा हुआँ बेइज्जती करइबे आपन। ई ससुर दुकनिया वाला ई सब किही से रुके ससुरऊ, लौटत मा उनसे ना मिलल तो बतायो। अरे यार, वैसे ही एक दुई पीस खाए लेते हो, तुम्हारे सब खींच गयो। ई दुकनिया वाले करामात होए, वही सब ई किही। अरे तो भाई, अब मने बताओ, बेइज्जती होइ जाए यार, ये हम ईटा पत्थरा लइके जाबे यार। अच्छा चलो, आगे बिस्कुट पार्ले ले लीन जाई। पार्ले ले ले, हाँ, यहाँ ईटा पत्थरा हम लइके जाबे यार। बताओ का, का करी यार? अरे अब करे। अरे कौनो तू आइडिया यार बताओ, का कौनो में करा जाए यार, बेइज्जती होइ जाए भैया। आइडिया ई है, पहले ऐसे डब्बा लिहा चलो और दुआरे बैठो और सबसे छोटकनी से लिए गोहराओ और डब्बा वही पकड़ाई दियो। घर मा लइ जइहें, खोलिहें, देखिहें ईटा पथरा, तो ई थोड़े अब बहिरे कहा जइहें कि जीजा पथरा लाए, बहाई अरे, ई कवन आइडिया हुआ यार? अब का बताई, हुआँ जइहें तो बहिरे खोले चाहे अंदर खोले, कहाँ इनके असिया हैं कि एक ठो मिठाई, एक ठो रिनाई लेके आई पाइन यार। जनिहें कहूँ तीरथ के होए पथरा लेके आई हैं, तू का जनिहो? अब यार तो का पकड़ो तो, तीरथ के पथरा होए। मारे बिल्कुल बंटा धार कइ दियो यार, अब हम कौन मेर जाई हो? लौटा जाई तो दुकान वाले से मिले जरूर है। अरे अब इज्जत ही, तो का बताई, कौनो मेर बचायो, अब चलो चली। चलो फिर। अब ओका बहाई दे, ओका का करी भैया? बहाई दे? तब का करबो? का डब्बा हुआँ लइके जाबे भैया? अब चलो हुआँ कौनो मेर अपन इज्जत बचायो, का बताई भैया? बड़ा आफत है आज तो सब वो होइगा। चलो, पता नहीं क्या कहे मुँह आज सुबेरे सुबेरे देखे नहा दिया। हाँ। ई रस्तवा पाटा गा रहा, हाँ। कि खेतवा जोतवावा जाई, हाँ। तो पानी तो कोनो बात नहीं, चलो पानी भरी गा होई तो सुखाई जाई। हाँ। ये इतना हल के गवा है वो खेतवा में। लाल पियर सब देखात है। तो तू का रखावत रहे यहाँ? अब वो कोनो बोरिया बहाई गा। अरे बोरिया छोड़ो, हग्गिस कितना है, ई देखो। हाँ, ई तो है, आवे तो अब जो हग्गा आवे कूटा जी इनका। अरे तुहका कहना रखावे का? तू एक ठो, दू ठो मनई नहीं रखाए पाओ कि यहाँ झाड़े न फिर पावे। अब का होई, ट्रैक्टर कौन में जाई धान बैठावे है? यहाँ देखो लाल पियर रंग खाई के हग्गे। तब का होता, हाथे में उठाई लेबो, तब देखबे हम देखित नहीं है। अब वो हाथ धान बैठावे जी तो फर जे हैं। अब फर जाबे कि यार देखी ते क्या आवत है, चलो एक दिन चुप्पे लुकाओ, देखी ते आज क्या आवत है। तोड़ दियो। तोहरे बल पर तो ही ना रखाई जी। हाँ। पता नहीं का तू करत हो। हाँ। हुआँ सहे जाए थे खेत रखावे, हियाँ सोई जी हैं। अब बिल्कुल ध्यान रखो, चाहे जे होए, बल भर मारे खे आज उनका। पियल के मारो। हाँ, तनिको भी रियायत नहीं करे के, चाहे जे होए। हाँ। आए? ये काम तो भवा चौपट। का? ये हुए झाड़े लाग रहा है। रुको तो ये जाई। भाई मिटायो। मिटाया ना है। बेटवा बहुत भाई, तू हमें लागत है आज लौट ही ना मिली। अब बताओ, तेरे जल्दी करो, हमें लागत है तू आज लौट ही नहीं हो। बेटवा बहुत गड़गड़ात है। ये तो थे गरजत है। तो पेट वोट तहार कभो खराबो ना हुआ रहा है आज कल। ई मौसमवा गर्मिया हो जो चापिया है, मच्छर बहाए देत है एकदम। हाँ। तो जाओ जल्दी लेके आओ। तुहें बैठो, हम आइत है। जल्दी आओ, गरम बहुत है। गरम बहुत है, रुको हम आइत है झट से। जल्दी आओ। इधर तो आ गए। मिठाई तो काल होइ गए, लेकिन इतनी नीक खाई लिए ना। मिठाई तो काल होइ गए, पेटवा तो गड़गड़, गड़गड़ बोलते एकदम मच्छर। दूर कहूँ न जाई, धरिया जादी कोई देखात नाई है। और उठइने बैठी। का करे? ऐसे बैठ जाओ। या हो, या मिली गई, यही रोज ये हो, या हरकत है, यही लागे करे रहे। तुम्हें रोज ही आवत, हट के चला जात हो भैया। अरे भैया, हम आज ये इलाका में आए हैं नवा। रास्ता बनाए ना, हाँ, कि हमन जाए कत्ती खेतवा में है, उधर कंदई करवावे ना, तू रस्तो ठहर जात हो, रोज कवन में आइबे जाबे? मने आज हम पहली बाजी आए हैं भैया। पहली बाजी आए हो? हाँ, मारो, मारो। हैं? पहली बाजी आए हो, तू रात कहाँ हो? अरे हम बहुत हैं? पकड़े रहो, भागे नहीं हो। हाँ, ये रोज आवत है, नहीं जाती। सब रास्ता पर खराब कर दीन ही। तू आयो कहाँ से? केकरे साथे आयो? बताई थे, बताई तो है कहाँ से आए हैं। कहाँ से आयो? बताओ तो। अरे हैं? हम हुआँ जात रहन। कहाँ? अरे ये दादा, ये दादा, ये दादा। कहाँ जात रहो, बताइबो कुछ, हैं? अरे रुको, देहवा टीसा ही लाग जिया दादा। छोड़ो ते सुहुराई ली तब मारो। अच्छा सुन लो का कहा अरे, है। अरे रुकी हो, देहवा हुआँ टीसा ही लाग जिया दादा, रे दादा। ओह। हैं? अरे रुका। बहुत हक गयो, बहुत हक गयो। सुनी हो, अकेला हम नाई हन। वह है लावा हमें फंसाई दे दादा। के लावा? का, क्या सवाल बुलाओ, है? बुलाओ, बुलाओ, उन्हों बुलाओ। दौड़िया रे मार डारिन। के है तो साथ में अरे, आया एक मिला है, दौड़िया रे, रात के आवे दे, आवे दे। हे, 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 रुको, हे, ई का करत हो, हे, ई का करत हो, या? ई का करत हो? अरे यार, रुकी हो यार, काहे इनका मारे लागे हो यार? काहे मारे लागे? हाँ। ये कहते तू कहो ये झाड़ फिर। अरे तो मने आसा तू लोग यार, उ हो मने हग्गई कोही कहन ना देबो या खेते में, हाँ? तो रास्ता अरे यार, बताइए रहन ट्रैक्टर हमार अरे मारो ना यार, अरे रंग पियर कह देहिन ही। अरे रास्ता में कहाँ भैया? अरे रास्ता बनाए ना कि ले जाब ट्रैक्टर। अरे आसा पानी दलित भरिगा तो अरे यार, आसा दलित हो हग्गा मुँह तब कोही के यार बंद कह देबो। मने कोई हग्गई मुतई ना भैया। तब आओ। हम चलिता है, तू आयो। अरे रुक, अरे, नहीं, हम चलता है। अरे, भागा जा। अरे, भागा जा। यार। भाग, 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 भाग जा। मरवाई डारो भाई आज। मरवाई डारो। अब कहाँ जात? ससुररिया। अरे, आए जाए ससुररिया, अब चलो घरे, हम ससुराल, ससुराल गए भैया। नहीं, हम जाबे ससुराल। चलो, हम चले तो वापस हम जाई थे घरे भैया। हाँ। नहीं तो हम घरे जाई थे, हम ससुराल, ससुराल न जाबे। नहीं, बहुत हमार अरे, जियारा हमार बहुनी पहले होई गए, हुआँ का जाई यार? जियारा हमार बड़ा मोह लागत है शरीवन में यहाँ। मोह लाओ, लगाओ, हम बुझे दी, हमारा जाबे तो हम खुद ही डारा जाबे यार। अरे नहीं, हुआँ 14-15 साल ही। जाए न पैबा, हम जाए। मोह बहुत लाग है हमरे। हम जाई। अरे हम चलो, चला जा। भैया मिलब भैया तुका। जाई तो टेम्पू पकड़, हुआँ मल्लापुर चौराहा से हम सीधे निकल जाब, हम जाब ना। अरे तब अकियल कौन खातिरदारी, एक करवायो है, एक अब्बे और मिली। ले छोड़ चला गए न हूँ। अब एमहा हमार कौन गलती रही? देखो भैया, एमहा हमार तो कुछ गलती है ना। होनी रहा जौन होइगा, होनी तो कोई टरी ना। अब हमें छोड़ चला गए तो अब हम का करी? गलती एमहा क्या का है? अब हम का बताई, होनी रहा जौन दैव के कोप रहा, उ होइके रहा, दिया भर टूट गए, टीसै लाग, तो अब करी तो का?